आवे दो आज इन्हें दहिजरू पूत का, आवे दो लुक्खऊ का। पता नहीं कहाँ दिन भर घूमते रहत है, यहर वहर इनके पता नहीं चलत, यहर वहर कहाँ पूरे दुनिया में घूमते रहत है। लाइके हमें घरे बैठाए दे, और का करत है बहरे कुछ नहीं पता है इनका। हाँ, आज हम जरते चैलवा मारब, मारे उनका बारह मंडवा फूट जाई, बहुत ही कच्चा कइ देहे बाटे। बुलबुला, ए बुलबुला, तनी लाव तेका दो रोटी खा ली तो, जाके लहिया उठा लाई जौन खेतवा में काट के धरा है, पाक गया है कुल झरत है खेतवा में, गेहूं रवात है एकदम, बहुत करियर धूप होत। लाव तेका निकारो, बनावना है, लाव जल्दी। रुक जाओ, दाल भात बनाए लेहे बाटन, दाल भात सब्जी, और जाए बे रोटिया बनाओ। ये सोचत रहन कि आओ तब तुम्हें गरमा गरम खवाई। और पहले तू हियाँ आओ, हियाँ आओ, तुझसे कुछ हमें बात करे के बाटे। अब बुलबुलिया कुछ लाल पियर भय बा, गुस्सान है, लागत है कौनो बात है। बताओ बुलबुला, कौन बात है, काहे बुलाए? और तनी हिसाब से बोला करो, हमें हड़का लेते हो हमें। अब तू पहले हमें ये बताओ, तोहरे मोबाइल में ये केकर लालू चाय वाला नंबर केकर सेव बाटे? ये के हुए? पहले तू ये का हमें बताओ। अब का बताई, मोबाइल में देखियो, जब जेकरे नाम से सेव है नंबर लालू चाय वाला, तो लालू चाय वाले के होई ना, दूसरे के तो होई नहीं। काहे वहाँ बवाल काटे हो? कौन ऐसन बात है बताओ, नंबर के लेके कौन सवाल उठत है, काहे के उठत है? चाहे जेकर नंबर सेव होए, अब जेकर नाम तो एक नंबर तो। अरे वो बहुत नीक और बहुत दिलदार मनई है, घारी घाटो पछुआ के दुकनिया बा, बहुत अच्छा चाय बेचत है। चाय पी के तो देखो एको दाई, चलो कब्बो पियाई। अरे हम तो चाय खाली बात के है ना, जिलेबिया बहुत मस्त, बहुत मस्त, सोन सोन जिलेबी एकदम लाल पियर मस्त मस्त मोट मोट छाता, खाओ तो मजा आवे। अच्छा, अच्छा, तो तुम्हें फोनवा में चाय पियावत है, फोनवा में तुम्हें चाय जलेबी पियावत खवावत है, तो वैसे का घंटा घंटा भर बतुआत हो? जब देखो तब बतुआते रहत हो, का वैसे घंटा घंटा तहर कौन बात होत है? तो हम आज एका पहले साफ साफ तू बताई दियो आज। अगर वो चाय वाला हुए, तब तू का उसे घंटा घंटा भर बात करत हो? तू हमें आज बताई दियो। सुनो, यस है कि तू फोनवा वनवा हमार कहाँ टकटोरत रहत हो? फोन वन बहुत प्राइवेट चीज हो, फोन वन न छुआ करो। बहुत दूसरे दूसरे से हमार बात होत है भाई, दुनिया समाज है, हम राजनीतिक मनई है, समाज सेवी मनई है, नेता नेतकार मनई, तब चार आदमी हमसे जुड़ा ना रहिहैं तब का करिहैं? पंच पंचायत निपटाइत है, ये सब ध्यान दे वाली बात नहीं है, एकरे पीछे न पड़ा करो, न गलतफहमी पालो। अच्छा, अच्छा, अब इनका नास काटू के प्राइवेट बात रहे लाग है। नास काटू, तुमसे बियाह का करे के हे रहो, जब तुम्हें कुल प्राइवेट बात रखे के रहा? उ जवन तू लालू चाय वाला सेव कहे बाटे, उ लालू चाय वाले के नंबर नाई हुए। आज जब तू सोत रहो, रात में हम तहारे मोबाइल पर तहार अंगुरी धराए के ओका हम खोलन रहा। अब हम देखेन है, फोन कइके ओसे पूछन है, और उठाइस है एक ठो लड़की, और मेहरारू हमसे बताइस नाई है कुछ, जैसे उ हमार आवाज सुनिस है बस फोन काट दीस है। अरे हम बवाल करबे पहाड़, तहलका मचाई देबे, तू का जाने बाटो। आज हम सुबेरे से ओकरे लगे कई दफा फोन कइ हन, लेकिन जय दफा फोन किहन है, लड़किए फोन उठाइस है। एको दफा नहीं कोनो मनई उठाइस है कि हाँ, होइ सकत है कि ओकरे घर गलती से कोनो उठाए ले हुए, लेकिन जय दफा किहन है, तय दफा लड़की उठाइस है। अरे, तो ई बताओ, आज फोनवो मिला लिहे रहिउ बिना हमरे इजाजत? दफा नहीं कोनो मनई उठाइस है कि हाँ, होइ सकत है कि ओकरे घर गलती से कोनो उठाए ले हुए, लेकिन जय दफा किहन है, तय दफा लड़की उठाइस है। अरे, तो ई बताओ, आज फोनवो मिला लिहे रहिउ बिना हमरे इजाजत का? हमरे फोन में उंगली ना करियो, ना फोन यहर वहर मिलाइयो बिना हमसे पूछे, चाहे जौन हो जाए। अच्छा, तो अब ई बात बा, हम बिना तोहरे इजाजत के फोन ना उठाई। अब हम जानेन है, और यह कमवा अगर हम करे होइत और तू हमें देखे होतो, तब तू हमार कौन हाल करतो, पहले तू हमें ई बताई दियो। अरे, हम उठा के बाल डारित, तू देखे के बात करत है, छोड़ी तो ना, एकदम मर्डर कर डारी, चाहे सार फांसी हो जात तुरंत हमार। ये सब तो बर्दाश्त बिल्कुल नहीं है ना। अच्छा ठीक बाटे, ठीक है, अब रह दियो, बवाल ना करो, इतने चुप हो जाओ, इतने बंद कर दियो फोन पाती को, हम सुना नहीं चाहिए कि तू बात करत बाटो, नहीं तो फिर जान लो हमार तहार बात बहुत बिगड़ जाई। अब आज हमार ये लास्ट बार तुम्हें हम समझा दी बा, फिर अब ऐसन किहो ना।